बिजली ही चली। तब तो घाटा लागत है। बुलाओ, बुलाओ, बुलाओ। केका बुलाई साहब? अरे देख, घर में केहू होए, बुलाओ। अच्छा साहब। हाँ। केहू बा घर में? केहू बा? हाँ, का भा भैया? अरे, कहा थी भौजी देबू? अरे मारे, का मारे तो? का देबू का था? हम सब लाइट बिल लाने आए। अच्छा, ऐसा कहा ना, हम तो सोचे ए साहब। भाई साहब, बताओ, बड़े अधिकारी हमके डांटत हैं। एक एक घरे में तीन तीन मीटर से चौथा चलत है। चलो भाई, चलो। अरे साहब, उहे चेक करे के निकला है, कैसे ई चोरी होत, कहाँ से घाटा आवत है लाइट के। हाँ। तो हो साहब। हाँ। एक खिनी में उ जौन पतरका भौजी तोहहीं छोड़वाए रहा ना। हाँ यार, पहचान के रहे। पहचान के तो बड़े साहब ना चपिहे तोहहीं। अरे, जाना थोड़ी है। हाँ। आ देखा साहब, आ दिनौ कई जलत है। देखो, हाँ, कैसे नहीं बिजली ही चली? तब तो घाटा लागत है। बुलाओ, बुलाओ, बुलाओ। केका बुलाई साहब? अरे देख, घर में केहू होए, बुलाओ। अच्छा साहब। हाँ। केहू बा घर में? केहू बा? हाँ, का भा भैया? अरे, कहा थी भौजी देबू? अरे मारे, का मारे तो? का देबू का था? हम सब लाइट बिल लाने आए। अरे, तब ऐसे कहा ना, हम तो सोचे ए साहब, का बा? आए हैं। आए हो? हाँ। देखा मीटर कहाँ लाग, देखा पहले। अरे दहिजरू नाती हन, का देखा था, जब मीटर ही नहीं लगा, का देखबा मीटर? हाँ? मीटर लगवावत गया तो 200-400 रुपया होते महीना भर इतना। अरे मीटर नहीं लगा है तो लाइट कहाँ से जल रही है? हे साहब, हमें लगा चोरी से जलावत हैं। चोरी से? कहाँ चोरी से जला रही हो लाइट? नहीं। हाँ। चुनमुन आपके बुढ़ऊ के नाम है? हाँ? चुनमुन के एकर नाम है? हाँ, का बाबा? चुनमुन के नाम से लाइट पास बाई। हाँ, तब और का? हाँ, तो चुनमुन के मीटर लगा बा, मीटर बतावत है। कहाँ लगाया है, देखावा? ए साहब। हाँ? तो गरमात हैं। गरमा रहे हैं? हाँ। वहाँ पर देखो। हाँ, कहाँ देखो? अरे यार। हाँ, देखा। किस चीज का चीज? ए का हौ? ई साहब बोर्ड है। हे साहब। हाँ? ट्रांसफार्मर लगा बा। अच्छा, बोर्ड। अब हम ना जाए, हाँ, वह इतना बड़ा बा। बताओ, इतना बड़ा बोर्ड लगा दिया था? जब इतना बड़ा बोर्डवा ना लगा, तो बत्तिया मोबाइल कहाँ से चार्ज करे भाई? लाइटिया ही जाता, लाइट ही जाता। हाँ, बोर्डवा लाइट ही चले ना। एक का यार, का बोला से लोग के? मैं भी मीटर। हाँ, मीटर। मीटर नहीं लगाई हो, ऊपर से लाइन जला रही हो। हम लगाओ, तू सब लिया पहले कनेक्शन काटो। कनेक्शन हम काट देते हैं। कनेक्शन काटो, कनेक्शन काटो। लिया, लिया लगवावत जाना। और तुरंत अभी बुलाओ लाइनमैन को, तार फार छटका दे। तार तुरंत छटकाओ। हे साहब, कहा थे कुछ पैसा वैसा लाइक ना कटे वटे तरवा। हाँ, हो जाएगा, हो जाएगा। हाँ? हाँ, हो जाएगा, 405 रुपया निकालो। हे साहब। हाँ? अधिकारी ना रही हैं अब तो हैं। अरे भाई साहब, खर्चा पानी मिल जाए, बहुत बा। अच्छा साहब, 200 हमारा वो है ना? हाँ, हाँ, 405 रुपया। हाँ? 405, 405 रुपया दे, रफा दफा हो जाए, निकली हमसे अब एक का ना देख, जो मार्ग बिना लाइन काटे चला जा, जा। लाइन तुरंत काटो। हम तो सबके ऊपर एप्लीकेशन डालब, कह जब पैसा घुसखोर लेत रहन, चला। ए। ना, चमार, चमार चला ए साहब, ई बड़ी चुगलखोर औरत बा, यहाँ से निकला, हमार फिर आवत है। हम सब फिर आवत है, लाइट काट दे बब्बे। लाइट अभी हम कटवा रहे हैं। हाँ, काट दे रहे हैं। हाँ, लाइट चलो, हाँ, ठीक, ठीक। देख लेता है सबके। आयन लाइट काटे घुसखोर आदमी। यही घर है ना? हाँ, घरवा तो इहो, इहे ना चेक किए साहब। अरे हे साहब, हे। का बा? अरे कहाँ घरवा में ओलियान जात है? अरे हम कहे घर में मीटरवा लगाए हूँ। घर में ना मीटरवा हे या देखात ना तो है। हाँ? लगाए हैं? अरे तू ऐसे असल बात हम सोचे ना, हाँ। आजकल घर में कुल मीटरवा लगाए रहन। अरे साहब, तोहरे अँखिया ज्यादा देखात का? अच्छा, देखा केहू घर में ऐसे जिन जान मार खाए पड़े। देखा पहले कितना आई बा। अरे साहब, लाइट मारत ही। तू देखा साहब, तू इंजीनियर हा, देखा। अरे यार, इसका जीरो जीरो दिखावत यार। अरे बटनिया दब्बा तब तो दिखाए। क्यों रे? लाइट ना मार साहब। नहीं यार। कैसे 999 दिखावत यार, कितना 99 लिखे बा? अरे चार नौ नौ होए, 9990 होए। हाँ। 99। अब वही दिखाए सर। 9000.0। अच्छा। हाँ, चल। कितना बिल है साहब? अरे करीबन एकर 1.5 लाख ऊपर बा। हाँ? हाँ, 1.5 लाख ऊपर बा। मतलब यूनिट है का वो? हाँ, यूनिट। अच्छा। बुलाओ यार। जा हिल जा घर में, जैसे हिले जात रहा साहब। अरे नहीं यार, बुलावा, ऐसे केहू घर में ना हिले जा, बुलाओ। केहू बा हो? का हो, केहू बा? ए, देखा यार। तू जा, तू जा, कने के आए बा? के है या भैया? बिजली विभाग वाले, हम ना जाबे। हाँ? तब हम ना जाबे। तू जा, हम ना जाबे। तू जा, तुम्हें बोला। तू जाबू हड़काए देबू। अरे तू आदमी होई डेरात हा, हम काहे जाई? तू जा। तू तो आदमी है, तू का डेरात हा? तू जा। हमरे पढ़े ना होते। तोहरे पढ़े नहीं आवत। अब वहाँ 3000 है, 30,000 बता दी। तू पढ़े लिखे हो, तू जानकार हो, हम ना जाबे। कितना टाइम लगा रहे हैं? अब काऊ कहीं जाई? तू जा, मीटर बिल देखवा नहीं, ले। तू लोग जने चला, हम अकेले ना जा, तू पीछे पीछे आवा। जा, से पीछे आवा, जा, जा। देखी। बिजली विभाग वाले कौनो कुछ समझ। ए साहब। हाँ। आवत हैं। आओ। आवा, आओ। ये डेरात काहे है? आवा। अरे आवा, हम सब ये फांसी ना दे आए हैं। का भैया, कऊ कहत है? अरे कहत का है? हाँ, के हा तू? अरे मनई है और के है? कैसे? ऐसा करो, हाँ? आप मीटर लगवाए हैं? हाँ, हाँ, लगा बा। मीटर चेक करने कोई आया था? नहीं, कोई नहीं आया था। नहीं आया था ना? नहीं। तो हम लोग आए हैं, बिजली विभाग वाले हैं। अच्छा। मीटर का बिल ले लेने। नमस्ते सर जी। हाँ, नमस्ते। भौजी नमस्ते। पहले देखा यार, नमस्ते। पहले नमस्ते में बहकावत, पहले बिजली देखा विभाग वाले हैं तो। हाँ, भैया, साहब, बताओ। हाँ। कितना यूनिट हो रहा सा? अरे, 9000 जीरो पॉइंट, ऐसे कुछ रहा। आपका 1.5 साल से बिजली नहीं जमा हुआ है। बिजली की बिल? हाँ, हाँ, बिल, वही बिल। बिल। वैसे सर, एक बात बताएं? हाँ। आपको कहने नहीं आ रहा है, आप बिजली भरे, आप बिल हमारे इंजीनियर साहब हैं ना, सर हैं। अच्छा, वही, वही। ठीक है। का बोल रहे थे यार? बिजली बिल। हाँ, बिजली बिल भरिए। Bill, bill, bill. हाँ, बिल। यूनिट ये देख लो। यूनिट ये 9990 यूनिट है ना, हाँ। सर, सही कह रहे हैं सर? करीबन तुम्हारा 1.5 लाख रुपए होता है। 1.5 लाख? हाँ, 1.5 लाख। 1.5 साल में 1.5 लाख? देखिए, इसमें हम लोग नहीं अरे, आप लोग दलाल हो क्या? दलाल नहीं, आपका लिस्ट में नाम आया वहाँ से, कंपनी में। कहाँ नाम मेरा, कहाँ है? उसको दिखाइए, दिखाइए उसको यार, उनको दिखाइए। अरे, यहाँ है। यहाँ देखिए। कहाँ है? आप तो पेन चला रहे हैं। गलती हो गई बा। ए भौजी, देखा। हाँ, बताइए भैया। जौनपुरिया देवी आपके नाम है? हाँ, हाँ, हाँ। आ लिखा, देखा, जौनपुरिया देवी। हाँ भैया। बिल उनको दिखाइए, बिल। अरे देखिन। बिल कितना है बिल? बताइए उनको। अरे बिल है, देखा ना हो, 1,49,000, यानी 1.5 लाख। अरे भाई साहब, हाथ ना रखिए बिल पे। हमें सब कुछ भरे के पड़े। बिल दीजिए। हाँ। बिल दा भरे के पड़े ना, विद्युत विभाग में। वैसे सर, हम लोग तो बहुत गरीब हैं, इतना सारा पैसा कहाँ से पाएंगे? का, तू गरीब हो? हाँ। हो ही जाए, काम हो ही जाए। अरे, का साहब? तुम लोग गरीब हो? हाँ। देख रहे हैं, अभी लाइट जल रही है, पंखा जल रही है, वहाँ पर इन्वर्टर, टीवी, सब कुछ चला रहे हो, गरीब हो? अरे साहब, लेकिन हमको इतनी बड़ी मकान बना ली हो, गरीब। हमको नहीं पता था इतना सारा बिल आ जाएगा हमारा। आपे तो खिंचवाए हैं। आप लोग गए थे सरकारी स्कूल में, जब बिल पास हो रहा तो बिल पास करवाए थे ना? नहीं, ऐसे हम लोग भैया, ये नाई रहन, एक आदमी है, कहे लगाई दी, हम कहे लगाई दे। अरे, ना जानते रहे। ऐसे कोई नहीं आएगा, आपके मनमानी घर लगा के चले जाएगा। अच्छा भैया, आप लोग पास करवाए होंगे या कोई प्रधान उधान कोई आपका नाम दिया होगा मीटर के लिए, दिए थे ना? सर, ये बताओ, अब हमें का करे के पड़े? ऐसा करिए। हाँ, ये साहब, गरीब ना, ये देखा ना, 35,000 मोबाइल लेहिन वन प्लस। इधर सुनिए, पैसा तो ये लोग भरेंगे ही, पहले अपना तनख्वाह ले लीजिए। हाँ, हाँ, वो वही, वही। काव कह रहे हैं सर आप? ऐसा करो, हाँ जी। 600-700 रुपये लगेगा। हाँ। आपका मतलब 6-7 महीने के लिए फ्री हो जाओगे। अच्छा। हाँ, 600-700 रुपये दे दो और आपका नाम इस पे नोट करके ले जाएंगे, दे देंगे कि साहब अभी वो मीटर चला नहीं रही। तो सर, रसीद देही का हमें? हाँ, रसीद दे देंगे। रसीद दे देंगे। रसीद दे देंगे। दीजिए हमको। ब्लैक वाला रजिस्टर में दे लियो। हाँ, दे देंगे। पहले पैसा ले ले। रसीद आवे। वैसे सर ना, आप हमको रसीद दे दीजिए, उसके बाद हम 2 दिन में आएंगे तो पैसा आपको हम नहीं, दे देंगे। हाँ, पैसा हाथ में देना पड़ेगा। नहीं, आज नहीं है सर, ये सब्जी उब्जी बेचते हैं, पैसा है नहीं, कहाँ से देंगे पैसा? अरे तब तो भरना पड़ेगा पक्का। हाँ, या ऐसा करो, पड़ोसी फड़ोसी से कोई होगा तो मांग के दे दो। तो आज का टाइम दीजिए, उसके बाद दे देंगे हम। आप 500 रुपये बिला बनाए दे, जब कहिए एक आध घंटा, आधा घंटा, जहाँ कहीं वहीं मिल दे देब आपके हम। अरे यार, ऐसा नहीं होता है, पहले तुमको देना पड़ेगा, नहीं तो हम लाइट अभी कटवा देंगे। अभी काट दे रहे हैं सर, चलो झंझट मत करो, अभी काट दे रहे हैं, मैं काट दे रहा हूँ। नहीं, नहीं, एक आध दिन मौका दे दो। लाइन कट गई। अरे बड़का भैया, रुका, हाँ। ये तो भाई छोटका भैया। भैया, तू आज काम कर दे हमारा। पता नहीं। कहाँ करने हैं? हड़कावे आए हैं। का बात हो? हाँ? के हो हो? बताओ तू, हम ना बताओ। के हो? कौन है? चुप। ए, तमीज से बात करो। ए, चुप। कौन है यार? ए, चुप। बात करिए सर। एक मिनट। हम लोग तो सरकारी अधिकारी हैं। सरकारी अधिकारी जेबा में सत्तर रखे अभी फोन लगाओ यार। वहाँ पर सर, मोबाइल मेरा रूम में। कंप्लेन करो, वीडियो बनाओ। अरे, मोबाइल तोहरे जैसन वीडियो। बदतमीजी करोगे, लो वीडियो बनाओ। तोहरे जैसन वीडियो बना के भेज दे यार। हम वीडियो बनाए का आवत है? ए, वीडियो बनाइए साहब, जहाँ घूसा मांगत हन ना, उ वीडियो बनाए रखे है। कथा बिदाए हैं। Line bill. तार काटे आए हैं। हाँ? तार काटे आए हैं। बदतमीजी मत ना करो, अभी हम तार लाइन काट रहे हैं। ए! एक आध गोली ठोंक दे वहाँ। हट। अरे। अरे यार, बदतमीजी क्यों कर रहे हो? हट। हम सरकारी अधिकारी हैं। सरकारी अधिकारी तोहरे जैसन झंडी आदमी यार। ए भाई साहब, समझाओ आप ऊपर अभी। इनके जैसन झंडी आदमी यार, तोहार भाई खड़ा बाटे। हाँ। ए, ए, दुख में, हट, दुख में काम देबे। सरकारी आदमी, झंडी आदमी। ए, ए, यहाँ आवा, यहाँ आवा, यहाँ आवा। तोरा जैसे बतियाएं। अरे इनको हटाओ यार। नहीं, अब बतियाएं यार। भैया, ए भैया। रुके रहो। नेती नेता। रुके रहो। लफड़ा हो जाए, झगड़ा। लफड़ा का हो जाए? केस हो जाए। वीडियो बनाइए ना, बनाओ वीडियो। नेता, नेती नेता हमरे यहाँ बाएं जेबा में टहरत हैं। देखिए, बदतमीजी हमसे ना करिए, ठीक है? हमारा जो काम है, हम वो अपना काम कर रहे हैं, ठीक है? ए भैया, तरवा काट दे, 600 ले ली हमसे। तरवा तो अभी काटेंगे यार। हटो, हटो। हटो यार सामने से। ए, 1 रुपया नहीं। अरे यार। 1 रुपया नहीं मिले। यार, तुम लोग यार समझ क्यों नहीं रहे हो? ए, 1 रुपया मत दे, इनका जैसा सरकारी अरे यार, हटो तुम। इनके जैसा सरकारी नौकर हमारे जेब में बतिया ले, भैया से बतिया ले। अरे यार, तुम ठेलो मत। हमारा जितना काम है। भैया, जाए दे, ए भैया, हटो, हम पैसा दे रहे हो कि नहीं? जौन बात हम जौन ले ले भैया, अब फिर आउबा दो चार दिन में, हम पेड कर देब सब पैसा। लेकिन ऐसे देखिए, झगड़ा झंझट जिन करा, इधर सुनिए, इधर दोनों लोग सुनिए। अगर कोई अधिकारी या कोई ब्लॉक से या कोई किसी काम से आता है, तो उसके साथ इतना बदतमीजी से पेश मत आइएगा। अगर 7 महीने पहले केहू आए, 7 महीने पहले केहू बिल चेक करे आए, हाँ। तो जवन घूस लेहे है, जवन वीडियो बनाए है, हाँ, वीडियो डाल दे मोहन पे। नेट पे, नेट पे मत डालिएगा। नहीं, हम डालेंगे, आपका फेस डालेंगे, तभी तो जानेंगे कौन लाइट अगर केहू ना डाला, केहू ना डाला। ठीक है, हम लोग जा रहे हैं। ठीक है, जाइए आप। लेकिन इतना ध्यान दीजिएगा, 7 महीने के बाद आपके घर पे आएंगे। हमें तो कुल फर्जी लागत हन। अब फर्जी लागत है ना भाई, जानता है ऐसे लोग से मार झगड़ा कर ले, केस हो जाए। आज भले भाई हमार पिए था, लेकिन आज पियला भाई कितना बढ़िया काम किए है। हाँ, किए न तब, लेकिन अब दुई हाथ के मार दे तो ढिंगलाऊ जाइए। तो हम जो एकदम खड़ा रहे। हाँ, खड़ा। तू अमी भाई के साथ देवा करा, पिए रहते में समझावे के चाहे ना, बस साथ देस पिएला भाई से मन बढ़ावत है। अच्छा काम के ना लगे, पिए ना रोज। तू पिए करे, तू अच्छा काम करबा। चला भाई, आज 600-700 रुपये काम। ए साहब। का भा भाई? नहाए कि नहीं? नहीं यार, लफड़ा कर लिए ना। अरे साहब, ऐसे कैसे बोलते हैं? हम यहाँ से देखत रहे हवा से। अरे भाई, पियलवा लफड़ा कर ले रहा भाई। लफड़ा ना साहब, झूठ मत बोला, मौक दा। देखा भाई, हम तोके देब, 100 रुपये देब, ना? कितना पाया? 600 रुपये पाए, लेकिन हम मेहनत करे ना। ना, हमें 200 दे, हमका मेहरारू लिपस्टिक अरे यार, तोके गांड पकड़ के लिया है यार, तू यार पैसा लेबे दे यार। हाँ, कुल हम ही कुल अच्छा, का करे है? कुछ करे है? ना, हमका देबा कि नहीं पैसा? भाग के चला आया। हाँ, 100 रुपया ले ले ना। हम भाग के कहाँ आए? बगलिए वीडियो अब वैसे रहा भाई, लेबराना करत रहा भाई साहब, पकड़ के ले चला आया, कम से कम 600-700 रुपया काम होइए। चला, 100-200 रुपया ले ले, का? चला, 200 दिया। हाँ, कल और लेकिन ध्यान रहे।